का भाव, तू का करता है? अरे, हमार खड़ी ना होती है हो। का? अरे, गटई। टेंगे, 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 टेंगे। कसो, यहीं दू जने बैठा है। इनका बेवकूफ बनाई का आप चल के हम। लेकिन हम कैसे बेवकूफ बनाउब यार, हम तो खुदे बेवकूफ है, भिखारी है। लेकिन देखा, एक दिमाग है। ओ, अब बन गया ना मैं एकदम जेंटलमैन हीरो। अब मैं इन लोगों से मिलूंगा और इन लोगों को बेवकूफ बनाऊंगा। तमखुइया खाबे बे? हाँ यार, बनवा एक बीरा खावा जाए। ठीक है, छगड़िया नहीं चरावे का? अरे यार, छगड़िया ये नहीं खोली ने। हाँ। खसीवा मा बद्धी ना ना। अरे, छगड़ी नहीं बद्धी है? खसीवा। अच्छा, अच्छा। हाँ, तो यही में नहीं लेकिन बकरिया सब आ जाती छगड़िए। अच्छा। तो आपके मामा उमा के नहीं गए का? नहीं यार, अबकी मामा के ना गए। हमारे कतहूँ नेवता उता नहीं पड़ता है कि चली रसगुल्ला रसगुल्ला काटी। जाने, ऐसा करा, 31 का है भंडारा। कहाँ हो? वहीं गड़ेरी में। अच्छा। चली खाए का? अबे यार, बहुत दिन है, अबे एक आध ठिया नजदीके हो तो का बतावा, जौन अबे अबे काल ओल होए। चला, देखी कहूँ मिले थे, पूछी थे, अगर मिल जाए चले खोए भाई साहब, खाए क्या वजह दबाए के खाए खोए। तो? हाँ। एक हैं लड़ो मान सिंह आवत हैं। वही है, कहूँ लंटाई पेले आवत हुई है। आवे दे, हम देखी कौन लंटान पेलत। हाँ, आवे तो देखी थे। अपने लगा उतो लागत है। हाँ। लड़ाऊ मान सिंह की नहीं लागत है, आवे दे होगा। हाँ, आवे दा, देखी थे। ले तमखुइया। लो। का हो? का उमर है ता दू जने के? भैया, अबे 15 है। हाँ, 15 लायक तू दिखातो, वहाँ कहो तो है का उमर है? उसे का मतलब, उमर से का लेन देन? अरे, मतलब तो कौनो नहीं हमसे, लेकिन ई भरी जवानी में तमाकू खात है दू जने। हाँ। कैंसर वैंसर हुए के डरात है कि नहीं? अरे, ई तो छपे यार, लेकिन के मानत है, सबने खा। माना भैया, हमरे लगे समझ लिया कि बहुत बड़ी योजना है। कितना दिन से तमाकू खात है तू दू जने? हो गया 2-3 साल। 2-3 साल हो गया। हाँ। बतावा, एक दिन में एक पैकेट खा लेत होबे को? आराम से। का रेट है तमाकू के? 5 रुपया। 5 रुपया? कहो, एक दिन में 5 रुपया के तमाकू खा लेता, एक महीना में 150 के तमाकू खाता तू सब। मान लिया। तो भैया, तू सब बहुत पैसा व्यर्थ गंवावता है, समझ लिया। हमसे जुड़ा होता तो महाहो पैसा कमान होता। तू के है? हम डाकघर के एजेंट है भैया, थोड़ा ध्यान से बात करा हमसे। चिन्हत नहीं है का? नहीं यार। हमार कभो कभो प्रचारो आवत देखते नहीं का तू सब? मोबाइलिया कहाँ भावे लगा? का जब तुम एक दिन में 5 रुपया के तमाकू पेल जाता है दू जने, और महीना में 150 रुपया के तमाकू पेल जाता है, समझ लिया। मान लिया। और ये तू सबने अगर हमरे लगे पैसा जमा करे होता, हाँ, हाँ। जानता है, 3 साल से तुमने तमाकू खाता है तो, क्या कहते हैं, 5500 तमाकू खाई गया, समझ लिया सब जने। आपन कमाई के थोड़े खाते ही। कौनो बात नहीं ना, अपने कमाई के खात हुआ, दूसरे के कमाई के खात हुआ, भैया पैसवा तो तोहरा सबके बेकार जाता है। हमसे जुड़ा होता तो का सबका रातों रात में माला माल कर दी हम। का पता लग भाग जातो। भागे वाले में के न वही भैया, हम पे विश्वास करा, हमसे जुड़ा तो हम तोका सबका कमउबे। बहुत जने आए इसका, समझा? और सुना, हम ई कहत है कि हमसे जुड़ जा, हम डाकघर के एजेंट ही। अच्छा। अउ का? और हमसे जुड़ जाबे तो तोहरा सबके बहुत मदद करबे। तुका सबने के लोन देवा देबे, तू सब कभो कर्जा मुक्त न होबे। अरे, अरे, हमारे कहे के मतलब कर्जा मुक्त होबे भैया, मुक्त हो जाबे। हमसे पहले जुड़ा तो। इंडिया से चुपचाप निकल ले आप। काहे डांटा था भैया दू जने? चूतिया बनावे आप, हाँ? चूतिया नहीं बनवाता है भैया, हमसे जुड़बे तो तुका। तू दू जने पहला नंबर हमारे योजना देखा, योजना देखा, और हमरे योजना में अगर तू जुड़ जाबे ना, हाँ। तो तोहरा सबके बहुत लाभ होए। कौन लाभ होए भैया? पहला नंबर तो कंपनी ई ऑफर करे है, जाबे ना, हाँ। तो हर हफ्ता समोसा खवाए मीठी चटनी के साथे। ऐसा करा, आपन समोसा अपने पास रखे रहा, हमका समोसा वमोसा ना खाबे। चाउमीन के बात हो तो ऐसा चल जात, समोसा के बात कर दे। अच्छा, चला देखा, हम बात करबे अपने ऑफिस में, तो आज सबका चाउमीन में कन्वर्ट करा देबे समोसा, हैं? भैया, हमका तो भैया हुक्का चाहिए। हुक्का वाली बात ना करा भाई, हमारा ऑफिस बहुत संस्कारी है। संस्कारी है तो हम का करी? हमका जौन चाहिए मांगत ही, नहीं तो ये निकल ले। चला ठीक है, दू जने के बात हम रखत ही। ये पहले बताओ, दू जने के नाव का है? हमारा नाम हग्गन प्रसाद है। और तो है भैया? अद्दन प्रसाद। कहो, दू जने के घरे के है का? नहीं भैया, हमारा परिवार वो अलग है। तो भैया, ये हग्गन प्रसाद, तू पद्दन प्रसाद, ये कैसे? का हो? हाँ। तू खाता खोले निकरा है कि घरे के सर्वे करे निकरा है? नहीं, नहीं, हम सर्वे न करे निकरा ही, तोरे दू जने के हिसाब किताब से तो। हाँ। अरे यार, योजना पहले हमार देखा, देखा। हाँ, दिखावा। इतना जने हमसे जुड़ा हैं। अच्छा। अउ का? भैया हो। हाँ। अब हमारा होता है मूड खराब। काहे का भाई? तू चाहे जहाँ से आवा हो, हाँ। चाहे अपने घरे से आवा हो, हाँ। चाहे डाकघर से आवा हो। अच्छा। अब यहाँ से निकल ले, हमारा होता है दिमाग खराब। अरे यार, तू सने तो गरमात है भरी जवानी। ऐसा करा, निकल ले आप। मूड बहुत खराब होता हमारा। तू सब भैया गरमात है भरी जवानी में। क्या इनका भगवान है, तो हमारा चप्पल उतरे वाला है। निकल ले, निकल ले, जल्दी निकला। एक यार, ये सरकार से उब गया ही, का बताई, तो समझ में नहीं आवत है। ये कहती साँड़, ये कहती भैया जात रहे सलकन तो साइकिली से भाई गिर पड़े, डॉक्टर बताए है जहाँ रहा गोड़ ऊपर करे यार। अब बतावा, गोड़ यार ऊपर करे रही, जे हमका देखत होई, कहत होई, पगला गया है का? एक तो डॉक्टर गोड़ ऊपर कराइन दे है, अब हमका लागत है वैसे गोड़ कइके चला जाए पड़े का? चला जाब, का करें इनका? हाँ, वहीं आई गई हैं, तो वही खेते में डकराई हैं। सरकारो कौनो विकल्प नहीं निकारत है यार। का सरकार सोई होई गया है, का बात है, कुछ समझ में नहीं आवत। बहुत विकास भा भाई, बहुत विकास भा, एकदम समझ ला रिकॉर्ड तोड़ विकास भा, पेलम पेल विकास भा है भाई, बहुत भा है भाई साहब, माने के परे। टंकी उनकी धरवा दे हैं, ये के हैं गोड़ कइके जाता है हो। जय राम दाऊ। जय राम। कहत ही? हाँ। बहुत विकास भा भाई तोरे हियाँ तो। विकास भा भाई, एकदम पेलुआ विकास भा भाई, एकदम। विकास भवन जाए का भैया? या ऐसे खड़ंजुआ लाग बा भाई, ऐसे चला जा, जा। हाँ भाई, कम का दाऊ? नहीं यार। विकास भवन नहीं जाए का है। ई विकास, जौन विकास भा है तोरे हियाँ, एक बात चर्चा करत ही। बहुत विकास भा है तोरे हियाँ। विकास कहत ही, विकास। विकास भवन तो गोड़ ऊपर कइके जाई। कहो दाऊ, ई गोड़वा काहे ऊपर कइके तू जाता है? अरे भैया, हम ये सरकार से परेशान है। का भा हो? सरकार देखत है, पूरा खेती खराब कर देती है हमारे सबके। हाँ। यही सब के मारा देखत है, गोड़ ऊपर करे ही हम। और का? अरे, गोड़ ऊपर कइके ना जाबे तो है, बहुत जीवन है। और गोड़ ऊपर कइके जाते है तो हम डाकघर के एजेंट ही। अच्छा। हमसे अबे तक नहीं मिला तू। ऐसा है कि हम बहुत तंग हो गया ही और तू अपन ही एजेंट और डाकखाना आपन ले रहा तू तो है सरकार। गोड़ कइके तब जाता है तू, हमसे एक ठे खाता खोलवाई लिया तो है, बहुत फायदा होए, मरत मरत तू दे के जाबे बहुत कुछ। ऐसा है भैया, हम खाता खतौनी के चक्कर में न पड़ब। हम हैरान हो गया साँड़े से। नहीं दाऊ, साँड़े वाँड़े से ना परेशान हुआ, काठी बांध ले अपने घरे में। ऐसा है कि कौनो संदेश अगर मोदी के लगे पहुँचे तो पहुँचा दिया कि हमारा खेत उत ले लिए। हाँ, ठीक है। सुना ये दाऊ। हाँ। तो है मोदी के लगे सारी बात चली जाए, उन्हें को दूत बन के आवा ही। दूत? और का? सुना, अब तो तू जाता है गोड़ कइके। हाँ। हमसे डाकघर से हमसे जुड़ जा और हमसे खतवा खुलवाई लिया हमसे भैया के। तो भैया कब मिले हमें? अरे, चला जाबे तो 10-5 लाख मिल जाए तू का। हम चला जाब तो के ले का? तोरे घर वाले दाऊ। अच्छा, ठीक है, वहाँ लाओ, करा दे व्यवस्था। बिल्कुल, अब है कि अच्छी वाली बात करे तू। लाओ, लाओ, लाओ। बिल्कुल। का का लागे हमा? हमा तो है जन्म प्रमाण पत्र लागे, हाँ। एक असने के राशि के नाव लागे और मृत्यु प्रमाण पत्र। मृत्यु प्रमाण पत्र कहाँ से बने रे? ठीक जैसे अब भाई साँड़े की नहीं खदेड़े को का? अरे। चूतिया आदमी का, कहाँ से आएंगे बेवकूफ आदमी? अरे यार दाऊ, गरमाता है यार, प्रूफ बतावत है दाऊ। अब हम ले आए हैं तो दूसरे का भाई बेवकूफ बनावे निकल रहे, हम खुदे बेवकूफ बन गए भाई। का भाई इनका हो? का हो? ये पूरे गांव भर मिलके गोड़े कइके जवैया है का? का भाव, तू का करता है? अरे, हमार खड़ी ना होती है हो। का हो? अरे, गटैया यार। अच्छा। अरे, हम ही कहत रहे, हम डाकघर के एजेंट ही। हाँ। हमसे थोड़ा तो तू खाता वाता खुलवा लेते हैं। अरे, कौन खाता है हो? एमे बहुत फायदा है तुहार। का, का? तू अगर हमसे जुड़ जाबे ना, हाँ। तो तुहार बहुत प्रॉफिट होए। वो फायदा है? बहुत फायदा है, मैं समझ लिया। तोका हर महीना चाय नमकीन के व्यवस्था रहे और हर हफ्ता चाउमीन। नहीं। ऑफर मेरे क्या बहुत बढ़िया चलता है। तोहरे गांव में ढेर जने का हम जोड़ लेहिन। अच्छा, कितने जोड़ ले भाई? ढेर जने के जोड़ लेहिन, हम ही कहत ही। हाँ। लावा भाई, 500 रुपया दे, तोहार तुरंत एडमिशन करी हम। चाय नमकीन के अलग से व्यवस्था रहे मेरे कहे में तो है। अच्छा, ई पहले बताओ, तू आवत कहाँ से है? डाकघर से, अमेठी से। ई पहले बताओ, डाकघर से कौन चाउमीन और समोसा मिलता है? साले नहीं के चूतिया। अरे यार, हमारे वाली भैया बैंक के ऑफर, हमरे कहे बहुत बढ़िया बढ़िया ऑफर है भाई।